चटकीला भौजी। जिंदाबाद। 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 वादा नाई। विकास करब। वादा नाई। विकास करब। साथ देत जा। काम करब। साथ देत जा। काम करब। साथ देत जा। काम करब। मनोहर भैया। जिंदाबाद। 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 चटकीला भौजी। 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 का भौजी, तू का परेशान होत हऊ? तोका जाए के चूल्हा चौका करे के चाही, तो अन्ना से ही परेशान होत हऊ। अरे चूल्हा चौका तो करबे करबे, लेकिन साथ साथ गाँव के विकासो करबे। भौजी हो, मेहरारू के बस के नाई न प्रधानी लड़ब। जा घर दुआर संभर तू, ई राजनीति का है, राजनीति के सब बस के नाई रहत। अच्छा। तू बैठ जा। ए, ए, उठो, उठो, उठो। के कहा तोहका सब बैठे के? हाँ? जौन बैठ जात गे, लग थक जात गे का? का कहा? मेहरारू कुछ नहीं कर पाएंगे, मेहरारू काउ नाहीं कर पावत, मेहरारू कुल कर लेंगे। और जौन तू कहत है, देखत है तोहार 10 साल से जितना तू प्रधानी लड़त है ना, काउ किहे गाँव कोनो विकास किहे है? बात तो सही है। सिर्फ का कुछ मेहरारू का ये बैठवाइन? बहुत भन हम लड़बो करब, प्रधानी जीतबो करब, और गाँव के विकासो करब, और सब हमका सपोर्टो करिहें। बात तो सही है। जीत जाब ना, तोहार सत्यानाशो करब। भौजी हो, हमरे मनोहर भैया 10 साल से प्रधानी लड़त हन, उनका केहू काट नहीं सके। आज तू आई हऊ राजनीति बतलात हऊ। गाँव वाले के जहाँ एक की मनोहर भैया सीसी देहन ना और बंदूक जहाँ सतान ना, खटाखट वोट आवे लिया गे। का कहत? तहार मनोहर भैया ना वही दारू पियाए हैं, कट्टा सटाए हाथ गया तब ने। और हमार जौन चटकीला भौजी है ना, अब की जानता विकास करिहें, गाँव के विकास करिहें। तोरी सही कि नाई, नाई राजनीति कई के निकल रहा, वो कौनो चीज तू सही बनाया? प्रधानी तोका 10 साल लड़त होई कि तोका सही के मनोहर के, लेकिन कौनो कुछ विकास भा? हमार जौन चटकीला भौजी है ना, अब की देखा विकास करिहें, विकास। तोरे से कि नाई, नाई खाली दारू पियाए के निकल रहे हैं। तोहरी के नाई ना लैट्रिन के, बाथरूम के, कॉलोनी के पैसा ना खाब हम, समझे? देखत है ना कि एक गाँव लैट्रिन बा ना, बाथरूम बा ना, कॉलोनी बाटे, केहू के बा कुछ, रास्ता तक ना दुआरे के बेचारन के। बात तो सही है। बर्बाद कर दे है, लेकिन हम सब घरे घरे कॉलोनी देब, घरे घरे आवास देब हम, और लैट्रिन बनाब घरे घरे। भौजी हो, अगर हमरे मनोहर भैया ना लैट्रिन ना खाए होते ना, अबले गाँव विकास। का हो? लैट्रिन खाए ही सारे? का बा भैया? अहे पगलाई, हाँ। लैट्रिन पैसा खाए है, पैसा। अगर पैसवा ना खाए होए, तो आज सब वेतनवा कहाँ से देई? बात तो सही है। अच्छा। अगर हमरे भैया ना पैसा ना खाए होते ना, अबले गाँव विकास ना भा होत। और का? आ, सही। यहू राजनीति बतलात हऊ, हमरे भैया साथ 10 साल से प्रधान है। अच्छा, पकड़ भैया तो। तोहरे मनोहर भैया लैट्रिन पैसे तोका से तनख्वाह देथन, हाँ, यही बात में ना। लेकिन हमार जौन चटकीला भौजी हैं, ई सब काम न करिहें। जानता है, चटकीला भौजी अगर जीत गइन ना, पूरा गाँव सुधर जाए, सुधर जाए। जानता है, लैट्रिन, बाथरूम, रास्ता, कॉलोनी, कौनो चीज के, कौनो प्रकार के कहूँ कमी न होइ पाए, कहूँ कमी न होइ पाए। अब की जानता है, हमार जौन चटकीला भौजी हैं ना, सबसे व्यवहार बने के चलिहें, सबके गोड़े गिरिहें, ओकरे बाद अब की जीत गइन ना, ओकरे बाद अब देखा दबदबा, दबदबा बने, दबदबा। 10 साल से प्रधानी करत है, केहू हराई न पाए, न हराई पाए, और हम 10 साल से लड़त है और लड़त रहब और जीतत रहब। ओहो, वह चक्कर में रहा मनोहर, वह चक्कर में रहा। अब की जानता, अब की प्रधानी तोहार खतम बा। अब की चटकीला भौजी जिंदाबाद रहिहें, जिंदाबाद अहिन, जिंदाबाद रहिहें। चटकीला भौजी जिंदाबाद। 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 जिंदाबाद। चटकीला भौजी जिंदाबाद। चटकीला भौजी।